सबेरे से अंधेरहिन से आई यही 3 बजे से, जवन है कि गेहूं काटे तहा 7 बज गा है। मुला अबे न घर से कोऊ चाय नाश्ता लइके आवा, न कहिस कि जाई पहटा दुई पहटा कटवाए पिटवाए ली, जवन है कि हमहिन जवन करी हुए वही। अबहिन जे चलबे त बूढ़ा माई पकड़ाए दीहे भौंका, कहिहे जा महुआ बीने, जवन है कि महुआ हमही बीनी, हमही गेहुआ काटी, सबे कुछ हम करी। और दुई दुई मिला है देवरनियो, घरे में आराम से उठती 12 बजत ही तो, जवन है कि सब मूड़े माथे हमरे न है। और लड़का यक्खी ऊपर से चींपू लगाए रहत जब देखे, रोवत होए जरूर उठा हुए तो। मुला कि केहू नहीं कहते कि हाँ तनी के बगदाए दी, लड़का के दूध वूध पियाए दी, बिस्कुट उस्कुट बुअर बुअर के खवाए दी। हाँ तो नहीं तो लड़का बच्चा केहू ध्यान दिए वाला नहीं है। और जवन है ना गेहूं कटैया है ना महुआ बिनैया है, जवन है कि ना हरहन के केहू चारा ऊसा करे वाला है। और आज अगर हमार बिटिया रानी रोवत रही हम गइन ना तो फिर हम पटक देबे उठाए उठाए सबके हो, हमरे रंज लाग तो। यही ताई हम एक पूरा बिस्कुट लाए के धई दीन है कि हमें बिटिया के सबेरे के पहर उठा करा, दूधे में बिस्कुट भिए भिए खवाए दिया करा। मुला एक्को मिला नहीं कहती हाँ कि भिए भिए खवाए दी, चाहे रोवत रहे, मुला केहू मिला ध्यान देती नहीं तिनको हमरे बिटिया रानी के। ना रुओ, ना रुओ नातिन, अम्मा लगे आए गही, अम्मा लगे आए गही, देखा भाई अम्मा से कही तो अम्मा तुका लाई लिए, खिलाए लिए, मनाए चुनाए दिए। जवन है कि बिस्कुट उस्कुट तो हियाँ लइके आई नहीं है। चला अम्मा कह दी चले घरे हुआँ ना अपन दिए खवावे पियावे तुमका। हम चॉकलेट खाबे बाबा, हम चॉकलेट खाबे, टाफी खाबे, हम चॉकलेट खाबे। अब देखा, अब जो खेते पहुँच गइन तो चॉकलेट खइहें। अबे दुकानिन लगे कहीं आइत है, पूछत रही न कुछ लेबू, लेत हुआ लइ लिया, तो फिर तो कहीं मम्मी लगे जाबे। और जो अम्मा लगे अब लइके आवा ही तब चॉकलेट खइहें। अब हियाँ चॉकलेट कहाँ पाई बच्ची? हम नहीं जाइत, हम चॉकलेट खाबे मम्मी, हम चॉकलेट खाबे। बड़की, हे बड़की, ले एका तनी खेला ले, मना चुना दे, कब से रोवत है। रोवत रही आइन खेते से तो देखिन तो पहुड़ी रोवत रही, तो हम कहिन कि लागत है बहुरिया लगे जाए के रोवत है, लाव दया आई जाए के। घर में तो केहू कुछ खवाइस पियाइस नहीं जानो। आवत रहिन पूछिन कि कुछ लियत हो दुकानी लाई दी, लेबो ना भाई। अब हियाँ आइन तो कहत या चॉकलेट खाबे। का है सेजल? हैं? का है रोवत यहाँ? घरा में अम्मा हई रही, उन्हीं से बिस्कुट उस्कुट मांग नहीं सकियो, खाए लिए तू। यहाँ घमौन तपा आई है। मम्मी, हम चॉकलेट खाबे, हम चॉकलेट खाबे। तो का हुआ तोहरे ताई हियाँ खेतवा में चॉकलेट बनौबे का? बप्पा कहा तोहार रस्तवा में पूछत रहे, कुछ ले एक हुए तो लाई लिया। तो कहे ताई रस्तवा में लाई नहीं लिहू। अब हियाँ खेतवा में चॉकलेट मिले, जवन है कि आवा हियाँ बताई। अच्छा हे पतोहिया, गुस्साओ ना, ले लड़का का तनी चुपवा दिया, बगदा दिया, तो हम लइके चला जाबई। काहे ताई यार पोंगाड़ा बजाए हैं, भोंगाड़ा काहे ताई बाजत है, चुपाए जा, चुपाए जा, अब घरे लइके चली रहे भाई तनी प्यारी माँ। हम चॉकलेट खाबे मम्मी, हम चॉकलेट खाबे, हम चॉकलेट खाबे। जो कही था हियाँ ना तुका चॉकलेट मिले ना पानी मिले, कुछ ना मिले। हियाँ हम कुछ लइके आई ही का? हियाँ हम गेहूं काटे आई, चॉकलेट लइके आई ही? चला अच्छा घरे चला, वहीं अबहीं खरीद देबै। अच्छा पतोहिया, फिर तो लइके आओ सेजल का, हम चली थी। सेजल का हमरे नहीं है केहू घरे में तनिक चुपवाए बगदाए दिए, कुछ खवाए पियाए के लइके पठाए दिए यहीं खेतन का। हियाँ घामे मारे घाम है लड़का का, माँ लड़का रोवत है। चुप हो जा, चुप हो जा सेजल, चुप हो जा। चला आ गई नानी हरी, जो दोपहरिया भय है तो आई है हियाँ गेहूं काटे। यक्को बिगही कटती नहीं, नाव करे दोपहरिया में चला थी, का निका करे उबे करत के कहा तिनका सबका गेहूं काटे आवे ताई। हे जिज्जी, तुमसे मतलब? हम चाहे दोपहरिया आई, चाहे सतहरिया आई, चाहे शाम के आई, चाहे रात में आई, जब आई, तुमसे का करे का है? काटित तो हवे है गेहुआ, ई तो आए नहीं, काटित नहीं, काटब तो है ये। बड़ी चली यह बतावत यह, कत्ता तू बेच डाए है, कितना बेच डाए है अंधेरे से आए के। जितना अंधेरवा में काटू, उससे दुगना हम सब अबहीं कटवाए देखू। अरे छोटका, तू का जनी का इनके मुँहे लागत, इनके त आदत ही नहीं है वैसे। लड़का के लई ली है, बहाना पाए गई है, चल दी है। लड़का बड़ी कमाल के है, जब टहलिया करत रहा तबे पोंगाड़ा अपन बजावत है, नहीं जब बैठी पहुड़ी रही है तो फिर यहू बैठी पहुड़ी रहत है। अब गेहूं काटत रही है, पोंगाड़ा बजावे लाग, तो बुढ़ौना लइके आवा रहा दई गवा, अब लइके जाए आराम से पसरे जाए के। नहीं तो का कहे के मतलब है तोहार दू जनी के? का कहे के मतलब है कि अपने बिटिया हम जानबूझ के रोवाए दी थी? हैं? कहे रही थे से कितनी जूनी रोऊ जो हम टहलिया करत रही। सवेरे से आई यही गेहूं काटी है, अब लड़का हमार भुखान है। लड़का के हमरे एको मिले एक पैकेट बिस्कुट ना पकड़ाए पाई, वो पकड़ाए दी खाए लिए। भुखान है लड़का कि नहीं? ए जिज्जी, कहाँ से हम सब बिस्कुट दिए? कहाँ से दी बिस्कुट? हमका सबका खरीद के देहे है का? हैं? हमका सबका खरीद के देहे है, हमें लड़का के दे दी, देहे रहा दे दी। हम चॉकलेट खाबे, चला मम्मी, यहाँ घाम बहुत तेज लागत है। देखो मंझला, देखो, जैसा सिखाए हैं वैसा एकदम बोलत यह बिटिया। वैसन कहत यह, यहाँ घाम बहुत तेज लागत है, जाए आराम से दू मिला। घमवा त बहुत करियरे लागत है, सोचित है कि टेंटवा वाले लगे फोन कइ दिए, टेंटवा आके लगाए दिए खेतवा में का। देखत यहाँ चारों कइती, कहूँ एको पेड़ पाला सही से है नहीं, तनी के छाहरे में बैठ जावा जाए, टेंट वेंट आपन लाग रहे, तनी बेर वहन सुताए लीन जाए। अरे हे मंझला, बात तो तू ठीक है कहत यहाँ, टेंटवा वाले के लगे फोन कइ दिए, आके लगाए दिए, मुला पैसवा कौड़िया के दे? अरे के दे का, जौन बूढ़ा है दीहे, गेहूं बेच के धरा थी पैसा दीहे ना, हैं? काटी बिनी हम टेंटो के पैसा नहीं दे सकती, तू फोन करत बताई हम। अच्छा, अच्छा, रह जा, रह जा, करी तह बनवरिया लाए फोन, कहि दी आए के छोट मोट एक टेंट लगाए दिए, हम सब वही में अपन काट काट के तनी तनी बेर सुता बाई। हेलो, हाँ बनवारी भैया। हाँ, के बोलत है? अरे हम गौना म जौन चमेली है, उन्हीं पतुआ बोलित है। हमें एक ही यही लगते फौरन टेंट चाहिए हमरे खेते में। अपन लेबरन वेबरन का पठाई दिया, हम पैसा कौड़ी हमें सास दे दी हैं, आए कह दिया लगाए दिए। अरे उ बात तो ठीक है यार, मुला टेंट मा बे तोहरे खेते में गोहुआ ठाड़ है, टेंट का हुए ला के, शादी वादी है का, बियाह हुआ है, बारात वारात रुके का है? अरे हम जितना कही था तू इतना करा बस, तू टेंट छोट मोट लगवाए दिया बस, शादी बियाह हुए कि ना हुए तू उसे का करे का, तू केरावा से मतलब है, केरावा मिले के चाहिए, सास से अपने कह दिया तुका केरावा दे दी है, अब फौरन यही लगते पठवा टेंट लइके। ठीक है, ठीक है, छोटा मोटा टेंट चाहिए ना, लइके पठाई दी है, फिर लेबर का लगाए दी। ठीक है, रखी था फोन। जीजी, कहि दीन टेंटवा ताई, अब वहीं बनवरिया पठवा था केउनो लेबरवन का, वहीं लगाए दे टेंटवा, वहीं आराम से सोवा जाए, फिर काटा जाए, फिर सोवा जाए, फिर काटा जाए। उ बात तो ठीक है यार, मुला कहूँ बड़की जिज्जी न जान जाए। बड़की जिज्जी जान गई, देखू महाभारत तुरंते रचिहैं कि हम जाई के घाम में काटे तो फिर नहीं, हमरे घाम नहीं लगते। और जौन ये सब केउ टेंट लगवाए हैं, यही दिना कहीं है। अरे महाभारत का रचिहैं, कह दीन जाए, हमें सबका का पता के टेंट लगवाइस, हमें सबका का पता के टेंट लगवाइस, यही दिना कह दीन जाए। का जनी कब बनवरिया पठे लेबरवा का आके लगाए देते, हम सब थोड़ बिया सुता लीत, तो अपन फिर करा जाते। देखा बहन जी, टेंट बढ़िया लाग है ना, कौनो कमी तो नहीं है, कौनो कमी हुए तो बतायू। अरे नाही, नाही भैया, कौनो कमी नहीं है। यही दिना टेंट तो हम देखे नहीं है, आज पहले दिन देखित है। मझिला देखत यह, कतना बढ़िया टेंटवा लागत है, यही मन कहत है, यही पहुड़ के खूब सोई, खूब सोई, खूब सोई। अच्छा, फिर पैसा कौड़ी मिले कि ना मिले, चली? पैसा वैसा अबे ना मिले, अबे पहले काम होए दिया तो बताई। हमरे बूढ़ा दई दीहे तोरे मालिक का पैसा, तू चिंता ना करा, तू अपन मालिक से लिहा जाए के, हम बनवारी से बात करे ही, बनवारी पैसा दे दे भाई। ठीक है, फिर हम चली रहा अपन काम धाम करत जा। अच्छा, ई बतावा हमें, यही गोहुआ काटे के ताई टेंटवा तू सबे लगवाए है काय, हमार सुहताए के ताई, हैं? छाहरे में रहे के ताई? अरे माई हरियो, चली जा तू, तनी कौनो पेड़े पालो तरे बैठ जा तू, केहू टेंट लगवाए कहूँ गोहूँ काटत है? तुमका अपने काम से काम रखे का, फालतू बात करे का है, हैं? तुमका पैसा मिले के चाहिए बस ना, पैसा मिले कि ना मिले, बड़ा चला हमें सबका अकिल बतावे, टेंटवा काहे ताई लगवाए, तुमका देखा ताई लगवाए नहीं। अच्छा, अच्छा, मार रंजियात न जा, हम जात ही, हमें का करे का, हमार जवन काम रहा, हम कई दीना। हे मझिला, कतना नीक लागत है रे, कतना नीक लागत है। राम के मर्जी दयु के तो अब हम तो यही दिना कबो टेंटई नहीं देखे यही रे। अच्छा, अच्छा, बस करब, चल तनी बेर गोहुओं काट लेनी, बुढ़िया पता लागे आए जाए ना, तो वही यही कहे खेते में कवन लीला रचा है, गोहुआ एको पहटा कटा। या काकर काका, दादर दादा, मोरी मैया, हमरे खेते में कौन एक बारात रुके रे, हैं? हम ना जानिन हमरे खेते में कौन एक बारात रुके, हमसे पूछिस ना जाचिस, हमरे खेते में लाग टेंट वेंट लगवाए दिहे है। का रे, तू सबे रहो, तू सबे रोक नहीं पायो का रे, हैं? तू सबे रहो, तू सबे रोक नहीं पायो का, ये देखत यहाँ, हैं? बड़की मान लिया चली गए, तू दो मिलत रही हो, कौने क्या हिम्मत पड़ गई टेंट लगवावे की? आए गे बुढ़च्ची, आए गे जानो। अभी तेरा लीला वही करत हमका सबका टेंट लगवावे, दुनिया भर के सुनाई। का बा अम्मा, काहे ताई बरबरात या देखत या खेतवा में कत्ता बढ़िया टेंट लाग है? अरे माई हरे, उ तो हमहू देखित है, मुला हमरे समझ में ही नहीं होते, तू सब लगावे काहे के दिही हुए, के का लगवावे दिही हु? कह दे तू अबे हमरे खेते में बियाह बारात कुछ न हुए, जब तक गेहूं कट पीट न जाए, माड़ न उठे, जवन है कि ये सब लाग गौंज उठे कि ना गौंज उठे। अच्छा, अच्छा, लेके आई है पकौड़ा कौड़ा, लावा खाई पी कि ना खाई पी? नीक लगते है टेंटवा देखिन लिहो। अरे पहले हमें ई बताओ टेंटवा लगवाई से कौन? तो बताई हम। नानी हमरे बनवरिया वही घरे गा रहा है, हमसे 2000 रुपया मांगत है। का वाय करे हैं? कौन टेंटवा लगवाए है, 2000 रुपया हमसे मांगत है, हम भागत भागत हियाँ आइत है। देखत नहीं है का तोरे सामनवा टेंटवा लागा, कत्ता बढ़िया टेंट लागा, यही के मांगत रहा हुए बनवरिया और काहे के मांगत रहा? देखत यह अम्मा, देखत यह, भला बतावा ले टेंट से सब का करे लगवाए हैं, कवन लीला आए रचे हैं, हमरे समझ में नहीं आवत यह। अरे, तेके मतलब तुही सब टेंट लगवाए है, तब आज बनवरिया गा रहा, बड़की से मांगत रहा पैसा, काहे ताई टेंट लगवाए यहाँ? का करी टेंट न लगवाई, इत्ते करियरे घाम रहा है। बढ़िया जब से टेंट लगवाएन कतना आनंद आवा, यही में सुहताइत काटित, सुहताइत काटित ही। आ तुहू तनी के पहुड़ के हमार देख लिया, कतना मजा आवत है। माई नहीं के, आज तक आजौ पुरखा हरे कबो टेंट लगवा गोहूँ काटे हैं? आय? आजौ बाबा हरे कबो काटे हैं? तुहिन दू मिला नवा नियम खोलत यह, नवा रूल निकारत यह भैया, टेंट लगवा गोहूँ काटे वाला। पैसवा के भरे? 2000 रुपया जवन मांगे है, के भरे? के भरे का? तू भरबू और के भरे? गोहुआ बेच के पैसवा तू धरा तो तू ना भरबू, हम भरबे? या दादा रे दादा रे दादा, देखत हा, देखत हा, इनका माई हन का हमरे टेंट लगवा लगवा जीव का हमरे काल करे हैं। अरे तू सब केहू जितना गोहूँ नहीं काटत है, उससे ज्यादा निसारे लेत है हमसे। टेंटी वेंटी पैसा केहू और न भरे, तुही दू मिला लगवाया, तुही दू मिला भरा, कि नहीं अम्मा? अउ का, हम कहाँ पउबे पैसा, हम कहाँ से भरबे? यही दू मिला लगवाया, यही दू मिला काटे भी नहीं, यही दू मिला भरे, हम नहीं जानी पैसा वैसा दिए का। यही जवन यहाँ मंझिला, यही कहीं टेंट लगवावे, तबे हम टेंट लगवाए, यही भरे। का कहियो, हमहिन कहीं टेंट लगवावे, हमही भरी? कहियो तो बच्ची तुही है, और हमका ना बतावा, भरे तो तुहिन का परी। कसक हम कहिन है भाई, कसक हम कहिन है? तुहिन तो कहू बड़े करिए रे घाम लागत है, टेंट लगवा लीन जाए। हम कहिन तो तुहू तो कहू कि हाँ टेंट लगवा लीन जाए, फोनवा तुहिन करियो बनवारी का। तो तुहिन कहियो तबे तो करिन बनवारी फोनवा, पैसवा तुहिन का दिए के परी, चाहे जवन हो जाए, हम तो ना देबै। तो रहि जा, रहि जा, तहार हम बताई, फिर ना देबू तू तो रहि जा। सारा दुआस हमरे ऊपर, टेंट लगवाए के अपना सारा दुआस हमरे ऊपर दियत यहाँ सबके सामने। हम बिगड़ी जाई, पैसा हम दी, रुक जा, रुक जा, तहार बताई, हमहुन छोड़बै, हमहुन छोड़बै, हम कम नहीं है, हमका झूठ झूठ बतावत या हम टेंट लगवाइन। अरे तो का हुआ, हम कम यही का, हम कम यही का, हम तुका छोड़बै? हम टेंट लगवाइन, हम टेंट लगवाइन? टेंट लगवावे तुहिन कहियो, और अम्मा के सामने बतावत या हम नहीं कहिन, पैसा तुमहिन का दिए के पड़ी। लिया तो बताई तहार, लिया, लिया कस के जो हुमकी अबहिन, तब पता चले तुअर, तब पता चले, तब तो सही सही बतउबे। अरे तो हमारो हाथ जैसे लोहा है, हमारो हाथ जैसे लोहा है, परे तो वहीं बौराइन जाबू, रहि जा, रहि जा, लिया, रहि जा। अच्छा, तू हमका छोड़बू ना, अब हमहू तुहका ना छोड़बे। खूब अब टेंट में रही हुआ, खूब टेंट में रही, कहीं अपने कि हाँ टेंट लगवा लीन जाए, वहीं थोर बियर सुतावा जाए, थोर बियर काटा जाए। और ई तो अब नहीं कहती कि हाँ चला दोनों मिला मिल के पैसवा दे दीन जाए, बतावत कि है हमका दिहियो। दादा दादा देखत है अम्मा, देखत दोनों का कौनी तीना लपटिया आनिया है। भला बतावल गोहूँ काटे आई है, हियाँ लड़े आई, हमरे समझ में नहीं आवत है। हमरे खुदे समझ में नहीं आवत है, हमरे खेते में हियाँ शादी बियाह है कि महाभारत यहाँ कि गोहूँ कटिया हुआ दिया है। हे बहिनी हरिउ, लड़त न जा तू, जत्ता पैसवा हुए हम दे देब बनवरिया का, बहिन जात ही दे आवे। आ तू दू मिला जा बच्ची हरिउ घरे, और हम काट लेबे गोहूँ, काट लेबे हम। तू दू मिला जा घरे, लड़त न जा, हम बनवारी के दे दिया पैसा, टेंट वेंट कह दिया अपन खोल खाल ले जाए। चल अच्छा छोड़, अब छोड़, बड़की जिज्जी कह दिया पैसा दे दे, छोड़ अब, अब हमें छोड़। तू हमें छोड़, तू हमें छोड़, जब बड़की जिज्जी पैसा दे तो कहे बरे हम पीटत हेबे। देखत यह बहिनी जीजी हरी, दादा दादा हमरे खेतवा में का आए दोनों रचे हैं। एक तो आई दिन चढ़े के टेंट लगवाई और दोनों अब पैसा दिए ताई मार भिड़ी है, लड़त है। बता भल बतावा ले, गोहूँ खेते में हियाँ गोहूँ काटे आई है कि शादी बियाह करे आई है कि लड़े आई है, हमरे समझ में नहीं आवत है। अरे भगवान, हम यही दिना कि भैया गोहूँ कटिया नहीं देखे, यही आज देख लेन इनके दोनों के। यही दिना कटिया तो फिर तो भैया कटिया हो भी, हम तो कहित है लड़ती झगड़ती न अब जाती घरे, हम जवन टेंट के पैसा हम दे देबै और कह दिया टेंट वाले खोल खाल ले जाए भैया, हम टेंट वेंट में न रहबै ना, और का हो एमा बैठबै ना, के पैसा देइन का परे अब हमहिन का। अबे दोनों मिला छोड़ी नहीं, लड़ती नहीं है, देखा अब लड़वड़ के जो छुट्टी पाइहैं तो फिर जइहैं घरे। हाँ तो भाई बहिनी जीजी, अरे दुई दुई दराती परी हैं, लावा ये थोड़े उठाई हम जूती काटे में, नहीं तो इनके सबके चक्कर में रहत गहुअन हमार कटी। हाँ तो भाई बहिनी जीजी है, बताओ जरूर कि तोहरे सब जने केहू गाँव वाँव में केहू टेंट लगवाए गेहूँ काटत है कि नहीं काटते। हमरे भाई नैहरे वैहरे में केहू नहीं काटत रहा, ससुरे में केहू नहीं काटत रहा, मुला कि हमरे घरे में दुई जनी काटे वाली निखर गए हैं टेंट लगा के गेहूँ। चला बहिनी जीजी हरू, जैसा करें सहिन करत यहाँ। कटिया पिटिया सबके बस के बातों नहीं रहते, इनके दू जनी बस के बात नहीं है, काटे पीटे क हमहिन का परे। का करी बहिनी जीजी हरू, जौन बस में रहत तवन करी थे, मनई आवत ही चार ठैया तो हूड़ करे चली जाई थे गहुआ मड़ावे। आखिर मड़ाए रहबे तब वो मनई हमरे कहे मैया अकेले तो मार न लेबे। इनका दू मिला का काहे के लागे नहीं रहते, लड़त यहाँ देख लिया। तो बहिनी जीजी हरी भाई बताओ जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग वीडियो के लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।